सुखिया, लागत है तोहार किस्मत चमक जाई अब। भगवान तोहार फरियाद सुन लिहिन। देर से सुनिन, लेकिन सुनिन बहुत बढ़िया। राम राम साढ़ू भाई, राम राम साढ़ू भाई, राम राम। आओ बैठो। तुहूँ बैठ जाओ, काहे खड़ा हो? बैठतेउ नाई बनवारी भइया, का ऊँट घस ठाड़ हो? जौन लात मारब सरऊ, मुँहा टेढ़ा हो जी तोहार। का भय बनवारी भइया? खटिया बैठी हम, हमार कोनो इज्जते नाई है? ई घर ना होय कि जौन है सोफा मिली बैठे का। का भवा साढ़ू भाई? अरे कुछु नहीं साढ़ू भाई, हमरे लोगन के आपस के बात है। ठीक है, ठीक है, अगर हियाँ ना ठिकाए तो अंदरवा चले जाओ, बतुआई लेओ। अरे कुछु नाई साढ़ू भाई, इतना जरूरी बात नाई है। ये सरऊ रिश्तेदारन कइहाँ बेवकूफ समझे हैं, अपना बैठे हैं कुर्सी पर और हमें सबका बैठावत हैं खटिया पर। ये सार हमें सबका लुल्ल समझे हैं, हम यहाँ खटिया भुइयाँ में यहाँ बैठे नाई आए हैं। अरे यार बनवारी भइया, यक्के बाजी हमार शादी होए क है, होइ जाए दो मेरे भाई। अरे काट लो कौनो मेर, जस मिलत है तौन मेर, कौनो मेर तय होइ जाए। तू हमरे भलाई में यहाँ नाई बाझे हो का? एक तो हमार बियाह होते नाई है, अब अगर होतो है तो तू बीच में अड़ंगा डाले रहत हो। तोहरे बियाहे के चक्कर में हम अपन इज्जत गंवाए दी? बनवारी पांड़े नाम है हमार, बहुत दूर दूर तक चर्चा है हमार, बहुत फेमस हन हम। कुछ पता है तुका? बनवारी भइया, तू हमरे शादी में यहाँ अड़ंगा डाल रहे हो। अब अगर हमार शादी रुक गवा तो हम फांसी लगाई लेब, फांसी, एका जान लेव तू। बस, अब खुश हो तू? बनवारी भइया, तुसे कसम से बताइत है ना, ये हमरे गाँव में यहाँ आइ गए जौने दिन, वही दिन हम इनका फटही बोरिया पे यहाँ नाई बैठाएन तो हमार नाई सुखे नाई। फटही बोरिया पे यहाँ बैठाए के तब हम इनसे बदला लेबे। हाँ, हाँ, जानित है तू कितना बड़ा तोप हो। अरे साढ़ू भाई, घंटन होइगा, तू सभे ऐसे पचरा गावत गावत बिताए देहो समय का? पचरा होइगा यार, अब तू अपन काम बढ़ाओ। अच्छा तो ठीक है, तो फिर नाश्ता पानी के व्यवस्था कराइत है। नाश्ता वास्ता सब कइ के आयन है, अब तू आगे काम बढ़ाओ। अरे का साढ़ू भाई, नाश्ता वास्ता तो कइ लो, खाली आवाज देक परी, बस नाश्ता हियाँ आइ जाई। ठीक है, मंगवाए दो तब। का कहत हो साढ़ू भाई, मंगवाई? ठीक है साढ़ू भाई, तोहार बहुत मन है तो मंगाई लो। हाँ, बहुत जबरदस्ती नाई है, ठंडी के सीजन है, बहुत तोहार सबके मन होए तो कहो तो मंगाई दी, नहीं तो कोनो बात नहीं, कोनो जबरदस्ती नाई है हमरे तरफ से। और नहीं कहो तो आगे के कार्यक्रम बढ़ावा जाए। साढ़ू भाई, काहे बीस कला बतावत हो यार? एक दफी कहत हो कि ठंडी है, एक दफी कहत हो कि नाश्ता पानी कइ लो। हमें कोनो दिक्कत नाई है, कहो तो हम नाश्ता मंगाए दी, लेकिन तबीयत खराब हो जी तो हमार कोनो जिम्मेदारी ना रही फिर। हाँ, हाँ, तू मंगाए लो नाश्ता, हमें खाए के मर जाए दो, हम झेल लेबे, हमें कोनो दिक्कत नहीं है। हमरे लागे भूख, हम अस्पताल के यहाँ झेल लेबे, ठीक है? ठीक है चाचा, हम मंगाए दीथे, हमें कोनो दिक्कत नहीं है। भैया लोग, इनका अब की तो हम कुछ नहीं कहित है, हमें ये चाचा बोल बैठे हैं, लेकिन दोबारा अगर ये चाचा बोले तो इनका उठाए कर यही ठिन पटक देबे और लागब मारे सार के यहाँ नानी के ननियाउर याद दिवाए देब। साढ़ू भाई, मंगवाइत है नाश्तवा? अब हरदम हरदम का पूछत हो यार, मंगवाओ को मंगवाओ ना, अपन धरे रहो नाश्ता। नाही, तू कहत रहो ना कि हम नाश्ता कइके आए हन, यही लिए पूछेन तुसे। कइके तो आए हन यार। अब जब नाश्ता कइके आए हो तो बातें खत्म। अरे यार, तू मंगवावत हो कि खाली दिमाग खराब करत हो? अरे यार साढ़ू भाई जब कहेन कि हम नाश्ता कइके आए हन तो हम अपन सुट्ट मारे हन। नहीं, नहीं, तू मंगवाओ, तू सुखे के चक्कर में ना पड़ो। ठीक है, फिर बहुत पीछे पड़ा हो तो मंगाए दीत है। बहुत समस्या है साला, पूछ पूछ मंगावत है हो। साढ़ू भाई, तुहूँ करती मंगाई ली? नहीं, नहीं, हम नाई खाबे, हम वैसे अघाई गेन। ससुर नहीं के खवावे क होत तो पूछ पूछ मंगौती हो। ठीक है, तो हम खाली चाचा भरे के मंगाए दीत है। अरे सुनत हियो, एक प्लेट नाश्ता ले आओ, साढ़ू भाई ना करिहैं। का भा साढ़ू भाई, मूड़ी नीचे काहे करत हो? हमें लागत है कि तू हमरे पीछे पड़ा हो। अरे साढ़ू भाई, गुस्सा काहे करत हो? गुस्सा कहाँ करित है हम? हमें लागत है कि मिठाई के चक्कर में तू गुस्साइ गयो। काहे, हम कबो मिठाई नहीं खाए हन का? का यार साढ़ू भाई, बात के बतंगड़ बनाए हो? मिठाई बनवाए हो कि जैसे जान परत है अमृत बनवाए हो? उ तो हम मंगवाए दी, हमें कौनो दिक्कत नाई है, धरा है मिठाई। काहे दिमाग खराब किया हो, काहे हमरे पीछे पड़ा हो? तू ही बताए दो, तुम्हें बियाह करे के है कि नाई करे के है? देखो, फालतू में गरमायो ना, गर्मी से हमें बहुत सख्त नफरत है, इका जान लो। देखो, अगर तुम्हें गर्मी दिखावे को है तो उठ के चुप्पे चला जाओ यहाँ से। और लड़कन के कमी नाई है, लड़कन के तो हम लाइन लगाए देबे बियाहे के लिए। चल उठ रे हियाँ से सुखवा। का हुआ साढ़ू भाई? हमरे ऐसी तैसी में जाए तोहार साढ़ू भाई। साढ़ू भाई ना कहो, नहीं उठा के फेंक देब, का करे से फाट जाबो। का भवा, ई तो बतइहो। इनके ससुर के इतना गर्मी है, उठ के जात रहे तो जाए। अरे यार, गुस्सा काहे करत हो? बैठे बैठे गोड़ पिराए लग रहा तो हम खड़ा होइ गए। तुहें बियाह ना करे को तो जाए सकत हो, लड़कन के कमी नाई है। सैकड़ों लड़के तेल लगावत हैं बसंती के साथे बियाह करे के लिए। तो तू का चाहत हो साढ़ू भाई कि हमहूँ तेल लगाई? हमहूँ से अगर तेल लगवावे क होय तो मंगाई लो एक शीशी, हमहूँ लगाई दी भाई। अब जान लो कि बसंती के साथे सदिया तो हमें करहिन का है, हमरे मजबूरी के फायदा उठावत हो तू। अच्छा बैठ जाओ दोनों जने चुप्पे। बनवारी भइया, हम्मे माफ किहो। हमरे बियाहे करती तू कतना कतना बात सुनत हो। अगर हमरे बियाहे करती तुका सुने के ना होत तो तू का करतू, हम्मे सब पता है। इनके इतना बात सुने वाले तू नाई रहो। बनवारी भइया, हम्मे माफ कइ दो। ये बहुत हमार बेइज्जती कइ दिहिन। अब हम्मे शादी नाई करे क है। चलो यहाँ से उठ के। सुखे, अरे एकदम पगलाए हो का यार? तोहरे बियाहे करती हम इतनो नाई सह सकित है। चुप रहो। ई इतना इतना बेइज्जती हमसे नाई बर्दाश्त होत है बनवारी भइया। तुहे खातिर सुखे हम बड़ी से बड़ी कुर्बानी दे सकित है, ई का चीज होए? रो ना पागल, हमें कोनो दिक्कत नाई है। का यार तू लोग का करत हो? कुछ हमरे समझ में नहीं आवत है तोहार सबके ड्रामा। रो ना सुखे, अब ले तय तमाम कइ लो, नाश्ता वास्ता नाई करे के हो, तो कहे चलो चला जाए, देर होत है। का यार तू लोग का करत हो? हमरे समझे में नहीं आवत है इतनी देर से। तुहैं जाने के ज्यादा जरूरी नहीं है। लाओ तय तमाम कइ दो, हम लोग चली अपने रास्ता। रुक जाओ चाचा, कहियाँ नाश्ता तो कराई दी। दादू, हमें नाश्ता वास्ता नहीं करे के है, तू चलो अपन कार्यक्रम बढ़ाओ जल्दी से। अब जल्दी से बिटिया बुलाओ, आगे कार्यक्रम बढ़ाओ। कौन मेर आदमी हो यार, कार्यक्रम आगे बढ़ावे कहत हो, एक दफी कहत हो कि नाश्ता करबे, एक दफी कहत हो नाश्ता ना करबे, कार्यक्रम आगे बढ़ाओ। कुछ हमरे समझे में नहीं बैठत है। 50 मेर के बात ना किन करो, हमें बहुत सख्त नफरत है। अरे नाश्ता के बात करत हो, तुम्हें मंगवावे के होत तो अभी तक मंगवाए ना लेती, उतनी देर से बतुआत हो, खाली कहानी बतावत हो झूठे। अरे बिना पूछे कसके मंगाए ली यार, नुकसान जाए, बहाए जाए, फेंक जाए। ना लाए हो नाश्ता, मिनहा करी थे। खाओ चाहे ना खाओ तू लोग, हमरे 2-3 दिन भर की व्यवस्था होएगा। ई बताओ साढ़ू भाई कि बसंती का बलावत हो कि हम बलाई दी? तसल्ली रखो, बुलाइत है। लुपुर लुपुर तनी हमें कम पसंद है। अब हमार लुपुर लुपुर वाली कौन बात है भइया? अतना देर से बैठा हन, अभी तक नाई बुलाए हो, और तोके कहत हो लुपुर लुपुर करत हो। तो तू हमरे घर मा घुस जइहो, अंदर घुस के जइहो उनका बुलावे, तोरे शर्म नाई लागत है तनको? का यार तू बात पकड़त हो? तू सार जब मेहरुअन के बिच्चे में यहाँ घुस सकत हो तो तोहार के विश्वास करी? कहत है जाई हम बुलाए लाई, मेहरा ससुर नहीं कहे। भेज रे बसंतिया के यहाँ भेज। देखाई लो सार रंगबाजी, हमरे गाँव में यहाँ जौने दिन आई गयो ना, वही दिन वही मेर मार मारब कि तू जिंदगी भर याद रखिहो। ई बताओ कि नेग में यहाँ का दे हो? वहसे तुहसे का मतलब है यार? अब वो हमार अमानत है, अब वो हमार जौन हमार मन कही, जौन हमार जीव कही, तौन हम देबे वहका। अब तू एमा काहे बाझे हो? तोरे नाम से बैनामा नाई होइगा है कि तोहार अमानत होइगा है, जौन देबो तौन चल जाई। का देत हो बताओ? रुक जाओ, हम भइया से पूछ के बताई थे। हाँ ठीक है, पूछ लो तब भाई बुलाइब हम। बनवारी भइया का दे लेक है? अरे 1001 दे दे और का। और ओकरे साथे में यहाँ कुछ है? झुमका है 2 तल्ला के। ठीक है, तो इतना तो बहुत है। 1001 रुपया नगद और 3 तल्ला के झुमका है। ठीक है, चल जाए इतना। बलवाओ फिर सर से, देर ना करो। का भा, इतना देर काहे लागत है? लड़िया से आवत हो का? अरे आई थे, तनी धैर्य रखो, तैयार हुए में यहाँ टाइम लागत है। ठीक है, थोड़ा जल्दी कर। नाई भयो टोपिया है हमरे गाँव के, नहीं तो तुका डमरू लेके भालू घस नचाइत बेटा। आहा। अरे तू तो बहुत खूबसूरत हिउ, तू तो एकदम परी लागत हिउ हो। और ई तोहार चश्मवा, चश्मवा तो बहुत खूबसूरत है। काहे, हम खूबसूरत नाई हन का? अरे नाही, तू तो चश्मवो से ज्यादा खूबसूरत लागत हिउ। अच्छा, ई रामायण बतुआए बाद में यहाँ, जौन कुछ दे लेक हो तौन देव लेव और जाओ अपने घरे। तोहार सबके बहुत सुन चुके हैं हत्ती देर। अब अगर बसंती के यहाँ तुसे पसंद आई हो तो फिर फोन जाई यहाँ से, तब आयो दिन उन धरे दोबारा। ठीक है, समझ गए हो? यही मना कहत है कि निकारी जूता और 20 जूता गिन के मारी सारे के यहाँ, बस दिमाग के ठिकाने आई जाए। अब देख भए हो तो भेजी बसंती का अंदर। रुक जा रे टोपी लाल। आए, ये तो हमसे ज्यादा बनवारी भइया के यहाँ देखत ही। क्या करते हैं आप? खेती करा जात है, 500 बीघा खेत है, वह खेती पाती कीन जात है अपन। मैं आपसे नहीं पूछ रही हूँ, मैं उनसे पूछ रही हूँ। हमरे तो 1000 बीघा खेत है, अगर हम 1 बीघा बेच डारी तो पूरा जिंदगी हमार ऐश से कट जाए वही मेर। ई बताओ बसंती कि तू उनसे काहे पूछत हो? मेरी शादी उन्हीं से तो होनी है। सरासर रॉन्ग नंबर। शादी तोहार इनसे होए के है, जे अगवा बैठे हैं, मरल्लाहा मरल्लाहा, सुखे नाव है इनके। आय, आपको ठंड लग रही है क्या? हम्मे भगवान ऐसे बनाइन ही, वहू स्पेशल तोहरे करती। अब देख भए हो तो जाए बसंती अंदर अब। आपको व्हाट्सएप चलाना आता है? व्हाट्सएप चलावे तो नाई आवत है, लेकिन साइकिल वाइकिल हम बहुत बढ़िया से चलाई लीत है। हद है यार, आप कितने गंवार हैं। ठीक है बसंती, जाओ अब तू अंदर। हाँ तो साढ़ू भाई, सारी हमार कौन मेर ही, पसंद आए? बहुतै बढ़िया भइया, जेतना सोचे रहेन ओहसे 100 गुना ज्यादा। दिल दीवाने का डोला दिलदार के लिए, दिल दीवाने का डोला दिलदार के लिए। मैंने रंगा बसंती हो, मैंने रंगा बसंती चोला मेरे यार के लिए, दिल दीवाने का डोला दिलदार के लिए। दिल दीवाने का डोला दिलदार के लिए। अइसन है, यहाँ रामलीला होत है का? अरे दिल के बात निकल गा साढ़ू भाई। ऐसा है, एक काम करो, अब तू दुनो जने निकल लो हियाँ से। और बसंती से हम पूछब, अगर पसंद होई हो तो 2-3 दिन बाद हम फोन करबे। और हियाँ हमरे घर के आसपास कहूँ नजर ना आयो, ना जाने रहो, 32 बोर तमंचा धरे हन, लगाए के यही कनपटी पे यहाँ उड़ाए देब तोहार मूड़। एकरे पहिले दुइ जने और देख के गए रहे, और हमरे घर के आसपास मड़राए लागे रहे वह दुनो जने, उनके मूड़े मइहाँ फायर किहन ना, छितराए गा रहा मूड़ उनके। दुनो जन के लहास पीछे बगिया मइहाँ गड़ुआए दिहन जेसीबी लगवाए के। कोई जान वान नाहीं पावा, और ना हम पकड़ा गएन। ससुरा सदिया के बाद में यहाँ सिक्योरिटी गार्ड न लगाए देना, सुखे के सुहाग रतियो न होई।